अच्छा मम्मी हो। का? आज सवेरे बतावत रहू है कि मोनू पढ़ा लिखा, मनई सोचत है कि हम समझदार हैं, लेकिन हमरे निगाह में तो अनपढ़े समझदार हैं रिश्ता निभावे के मामले में। हाँ। ऐसन काहे बदे बोलत रहो? हम आज के डेट के मनई मतलब रिश्ता नहीं निभाई पावत है? निभाई पावत है। ऐसन काहे बोलत हो मम्मी? ऐसन बा मोनू, अनपढ़ रहे पहिले के मनई। हाँ। पहिले के मनई बहुत बोलत रहे, ई बात नहीं रहा कि नहीं बोलत रहे। हाँ। मोना, पहिले के मनई एक बोलत रहे तो एक मनई शांति बनाए रहत रहा। हाँ। और अब बा है मतलब एक इंसान अगर गुस्सा करत था, तो एक के वहाँ से चुप रहे चाहे। हाँ, नहीं बर्दाश्त होता, वहाँ से टर जाए। हाँ। मोना, बराबरी न करे चाहे केहू के संगे। हाँ। और अब लड़का लड़की बहुत पढ़े लिखे हैं। मोना, रच्चा में कहत हन, अब तलाक दे देबे। हाँ। तब पति पत्नी दोनों हैं, तो बाबा कौनो चीज दोनों के बीच में, हाँ। तो ऊ कुछ बोलता तो ओके शांति बनावे चाहे, ऊ बोलता तो ओके, पत्नी बोलता तो पति के शांति रहे चाहे, और पति बोलता तो पत्नी के शांति रहे चाहे। हाँ। तो देखा, ई रिश्ता पक्का रहे। मतलब रिश्ता से चल जाए। हाँ, चल जाए। हाँ। और जब बराबरी करता तब वही में तो कुल बिगड़ जाता काम। हाँ। बिगड़ार होइ जाता ना। मतलब वो जौन इंसान सबूत देत फिरत है कि नहीं, हम तोहसे कम नहीं है आज के डेट में, वही चीज में रिश्ता गड़बड़ बराबरी होइ जाता ना तब। समय के अनुसार इंसान के चुप, मुंह बंद रखे चाहे। मुँह रखे चाहे शांति से।